राम राम भैया, जय अवध, जय अवधी। एक बार फिर हम हाजिर हन शुक्ला जी वाले यूट्यूब चैनल पे एक और नई अवधी कहानी के साथे। कहानी भैया अकबर और बीरबल के है पुनः, और यह कहानी के शीर्षक है कि बीबी से के नाई डरात, यानी मेहरारू से के नाई डरात। तो चलें भैया, कहानी शुरू कीन जाए। कहानी में मजा आए तो भैया शेयर जरूर किहो। आप लोग शेयर नाई करते हो, लाइक वाइक नाई आवत। लाइक करो, कमेंट कीन करो, ताकि जौन है हमें और मोटिवेशन मिले तो हम और बढ़िया बढ़िया अवधी कहानी लेके आवा करी। तो भैया एक बार का है कि बादशाह अकबर बीरबल के साथे संझा का बगिया में टहरत रहे। कुछ राजकाज के बात करत करत अचानक बीरबल से पूछ बैठे कि सुना है तू अपने मेहरारू से बहुत डरात हो भैया। बीरबल का अकबर के यह टाइप के सवाल का अंदाजा नाहीं रहा, लेकिन वह जरा सा अपने आप का संभारिन और एकरे बाद अकबर से कहिन, जहाँपनाह, ऐसा है कि यह सल्तनत का हर आदमी अपने मेहरारू से डरात है, उ चाहे जे हुए। महाराज अकबर बीरबल के तरफ से टेढ़ी नजर से देखिन, कहिन, तू आपन कमजोरी छुपावे करती सब पे इल्जाम लगावत हो। बीरबल कहिन, नाई बादशाह सलामत, हम ई जौन कहित है ना, वो बहुत बड़ी कड़वी सच्चाई है। केहू मुँह से बोले या ना बोले, लेकिन हर इंसान अपने मेहरारू से डरात है। अकबर कहिन, एका साबित कर सकत हो? बीरबल कहिन, हाँ हाँ, बिल्कुल साबित कर सकित है। अपने आदत के अनुसार महाराज अकबर जौन है, हुकुम दे डारिन, कहिन, अगर 7 दिन में एका तू साबित ना कर पायो, तो तोहार मूड़ी कलम कर दिया। बीरबल बेचारे का करते, कहिन, ठीक है, चुनौती स्वीकार है महाराज। अब ऐसा करो कि शहर के जितना भी पुरुष हैं, सबका बुलाए के एक ठो जनसभा करावा जाए, ओमन हम जौन है एका सिद्ध कर दिया। अकबर कहिन, ठीक बा। अब अकबर जौन है एक निश्चित दिन निर्धारित किहिन और जितना जने रहे सबका बुलाइन, जितना पुरुष। अब बीरबल भैया लाग गए अपने कामे पहियन। अब कामे पे ई लागे कि जितना जने रहे, जितना मनई आए रहे, सबसे पूछत गए कि अपने मेहरारू से डरात हो, तो जितना जने रहे सब भैया हामी भर दिए। अब बीरबल सबका एक एक ठो अंडा पकड़ावत चला जाए। अब भैया ऐसे करत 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 जितना मनई आए रहे सब अंडा पकड़ लिहिन। एक ठो ओमन हट्टा कट्टा मनई रहा, ओकर जब बारी आए तो वोसे पूछिन, तू मेहरारू से डरात हो अपने? कैसे? मेहरारू तो पैर के जूती हुए, हम ओका काहे डराई? चौड़िया खड़ा होइ गवा। अब अकबर का तो बड़ा खुशी भय, कहिन, वाह, केउ तो निकरा हमरे राज्य मा जे मेहरारू का नाई डरात। तो बीरबलो कहिन, हाँ महाराज, ऐसा है, ठीक है, कौनो बात नहीं। अकबर तुरंत एकदम फूल के गुप्पा होइ गए, बलाइन ओका, कहिन कि जौन है एक ठो एका करिया घोड़ा जौन है इनाम मा दियो। ओका फट से एक ठो करिया घोड़ा इनाम दीन गए। और एकरे बाद जौन है उ खुशी खुशी लेके वापस होइ गए। और यहरिन अकबर बीरबल के यहाँ तनियाए ताड़े रहे कि अब तो इनका सर कलम करवाए दिया। बीरबल कहिन, महाराज, कुछ समय दियो, इन्हें घोड़वा लेके घरा जाए दियो। ये करिया घोड़ा लेके घरे पहुँचे। घरे पहुँचे तो मेहरारू बलाइन, मेहरारू आए, देखिस, कहिस, को हो, तू सुबेरवा पैदर पैदर गयो रहा खींच दोरे, और यह जिन घोड़ा लेके आयो, और वो करिया करिया, ई का बात ही? तो जौन कुछ बात रही है, सीधा जौन है अपने मेहरारू को बताए दीन। तो मेहरारू कहिस, अच्छा ठीक है, झूठ बोले रहा तो कौनो बात नहीं, उज्जर घोड़ा मांग लिए होते हो, करिया घोड़ा काहे लेके चला आयो? जाओ जाओ, एका वापस करके उज्जर घोड़ा मांग के लाओ, बादशाह प्रसन्न है तुमसे। तो कहिन, हाँ हाँ, बादशाह तो हमसे खुश है, उज्जर का, हम जौन कहा तौन दिया है। फिर पलटा, घोड़ा लेके पहुँचे बादशाह सलामत के लगे। कहे, ऐसा है कि हमरे मेहररुआ का करिया घोड़ा पसंद ना आए है, बादशाह सलामत, आप जौन हमें उज्जर घोड़ा दे दियो। तो बीरबल मुस्कियाने, कहिन, देखो महाराज, ये मेहरारू का डराते ना, तो ये का करे, जौन है घोड़ा वापस लौते, ये चौड़िया कह देते कि यार जौन है, करिया घोड़ा मिला, करिया घोड़ा सही। अब एक घोड़ा बदले चला है, एक काम करो, इन्हें जौन है अंडा दियो। इन्हें अंडा दीन। अब ये चला आए, मतलब इन्हें पठाई दीन वापस। अब अकबर से कहिन बीरबल, महाराज जनतो नाई, एकर मेहररुआ बहुत सुंदर है, और एकर गुलाम बा, ई तो खाली झूठे फर्जी चौड़िया। अकबर कहिन, अच्छा? तो बीरबल कहिन, और का महाराज? अरे बहुत सुंदर मेहरारू हस, मेहरारू तो पूरे राज, पूरे संसार में ना होई। तो अकबर के मन में कुछ चंचलता जाग, कहिन, अच्छा ऐसा है, अगर हमरे राज्य में इतना सुंदर मेहरारू ही, तो कबो हमरो, मतलब जौन हमहू चलो देखाओ। तो बीरबल कहिन, ठीक है महाराज, जहिया कहो तहिया ले चली। तो अकबर कहत हैं, लेकिन एक चीज जाने रहो। बीरबल कहिन, का? कहिन, हमरे एको बेगम का पता नाहीं चले के चाही कि ये मेहरारू देखे गए रहा। कहिन, "महाराज, एक ठू आपे बचा रहो, आपो लियो हदे अंडा पकड़ो, जब आपो बियग हमसे डरात हो, तो सल्तनत मा के बचा जे अपने मेहरारू से न डरात हुए?" तो कुल मिलाए के जौन बीरबल रहे, भैया सिद्ध कइ दीन कि मेहरारू से पूरा संसार डरात है। तो आपो सब जे डरात होबो तो एका जरूर शेयर किहो, और ना डरात होबो तो नीचे कमेंट मा जरूर जौन है डारो कि हम मेहरारू से ना डराइत, तो तेकर खबर फिर बीरबल से कहि के लेवावा जाए। जय अवध, जय अवधी, वंदे मातरम।